कुछ नाई होई। चलो देखी बड़के बप्पा का करत हैं। कहूँ चला जा, दुई पैसा क धंधा करा जा, सत्यार बैठे भैया कुछ होई वोई नाई। सत्यार बैठब तो मोबाइलियो नाई रिचार्ज होई, तब कैसे बतुआबे? हे कल्लू हे, जवन तू फुलगेना से बतुआत रहे हो ना, उनके माई बाबू जान गा हैं, और उनके अम्मा जानी है, तब उनके बाऊ बताए दिही हैं, उनके बाऊ लइके तुहें डंडा हेरत बाटे बहुत देर से। देखत हो मर्दवा स्वामी, फुलगेना से और हमसे तोहरे समनवे झगड़ा भा है। लइके ओरहन आ रही हमरे घरे, हमरे अम्मा बोल दिहे रही। और तू कहत हो, फुलगेना के बप्पा डंडा लइके हेरत है। मने बताओ, इनके बतकही अब सुन ली बाऊ, तोहरे लोग। अब मूड बदल गए, अब बड़के बप्पा के लगे नाई जाब। अब मूड बदल गए, अब बड़के बप्पा के लगे नाई जाब। अब चलित हई सुखे काका के लगे, देखित है वह काव कहत बाटे। सुखे काका हइये नाई बाटे, सुखे काका हइये नाई बाटे, सुखे काका गइन बजारे, सुखा काका गइन बजारे, अब हइये नाई है। बक सारे नहीं के, सुखे काका ना है तो सुखाइन काकी तो हई। जा मर्दवा स्वामी, अब तो हम सुखे काकियो के यहाँ नाई जाब। तुहें हैजा धरे दहिजरू पूत भगवती गाड़ू, फिर मिल गयो तू, फिर मिल गयो आज, आज फिर मैं दहिजरू के पूत। एक बात तू हमें बताओ फुलगेना, जौने राही काई हम आइत जाइत है, वही राही काई तुहें कावे जाइत है, और दूसर राही तुहें नाई कोनो मिलत है? काहे अब राही तोहरे आगे चलब हम बदल देई और छगड़ी न चराई? नाई, नाई, तू छगड़ी चराओ, चाहे भैंस चराओ, चाहे मनई चराओ, लेकिन हम्मे देख के तू हम्मे ना चराओ कोशिश करा करो। जब हम यह राही काई आइत है, तब तू छगड़ी लेके यहीं आई जात हो। हाँ, करेठऊ भुजेठऊ, तू बड़ा नीक नाई हो, बड़ा सुंदर नाई हो, तुहें देख के हम छगड़ी चरावे आइत बाटी यहाँ। तू बड़ा सुंदर बाटे हो ना, करेठऊ भुजेठऊ। अच्छा, अब मिल गई हो तो एक ठो गनवे सुनत चली जाओ। अरे ठोकर मरलू तू कलुआ के प्यार पे, ठोकर मरलू तू कलुआ के प्यार पे, टीबी होई जाई तोहर भतार के। ठोकर मरलू तू कलुआ के प्यार पे, ठोकर मरलू तू कलुआ के प्यार पे, अरे टीबी होई जाई तोहर भतार के। हे दहिजरू के पूत, अब्बा यहीं पटक के मारब, वही लागे बस सही होई जाबो। देखो फुलगेना, हमरे मुँहे तो लागा ना करो, जानियो, हम जनते ही, हम गावत बजावत हरदम चलित बाटी और घूमा टहरा करित हई, हरदम हम अपने मस्ती मस्त रहित हई गावे बजावे में, नाई तो अपने मम्मी से जाके कह दियबे हम। काव कहबे रे करेठवा, काव कहबे अपने मम्मी से जाके, काव कहबे? कहि दियबे कि फुलगेना छगड़ी चरावत रही, हम जात रहन, त हम्मे कहत ही कि गाना गावत ना जाने, पटक पटक के मारब। जान परत है हम गाँव सभा के आबादी होई, जे आई तही उठाए उठाए पटक के हम्मे चला जाई। मंदिर के हम कोनो घंटा होई, जे हम्मे बाई बजा बजा सभे चला जाई। मार देबू तो अपने मम्मी से जाके हम कहि दियबे। दहिजरू पूत तोहार खटिया निकरे, तो ही बरबराओ, हम जाइत बाटी वहर करेठऊ। अरे छोड़ के न जाओ फुलगेना, छोड़ के न जाओ फुलगेना, मैंने तुझको ये दिल दे दिया, मैंने तुझको ये दिल दे दिया। देखत हो मर्दवा स्वामी, सोचे रहन बड़के बप्पा लगे नाई जाबे, सुखे काका लगे जाब, तो सुखे काका लगे नाई जाए पाएन। अब सोचन सुखे काकी लगे जाबे, तो वहू नाई जाए मूड बना, तो हम कहन चलो फुलगेना दुई झोंक बतुआब, तब यनहू रिसिया चली गई। अब का करी हम? आज के जमाना में तो लागत है केहू फुर्सते नाई है हमसे बात करे करती। चलो ठीक बा, कौनो बात नाई, जवानन के लगे नाई फुर्सत बाय, तो बुढ़ियन के लगे फुर्सत होई। चलित है यार रसीला काकी किहाँ, देखित है। जाओ, चली गई, कौनो बात नाई, हमहू चलित है कहूँ राम भरोसे, कहूँ न कहूँ कौनो न कौनो मोड़ पे तो टकराबे करबू। देखी कहूँ दूर दूर तक देखात तो नाई बा, कहाँ चली गए इतना जल्दी? फुर्र से चिरई नैन उड़ जाली। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक फुलगेना के सिवा कोई मुझे भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। अरे ना जाओ फुलगेना, हम तोहरे बिना जी नाई पाई, जहर खाई के मर जाबे। ई सार कलुआ का करत बा यहाँ? बुलाओ, देखो। अरे तू बुलावे कहत हियो, मजे से चुप्पे से ऐसे निकल लियो। और का उहे करी कि आ बैल मुझे मार, उ सार कहूँ देख ली तब मारी पूरा गांव हल्ला कइ डारी। वाह रे भगवान वाह, का किस्मत दिहो हम्मे, वाह। यहर महबूबा रिसिया गई, यहर रुपया जुगाड़ कराए दिहो, वाह का किस्मत है हमार। केकर मुँह देख के निकरी रह्यो दादा तू आज? ई सार देख लिहे बाय, पूरा गाँव में आग लगाए दिए। लाओ, लाओ, निकारो हमार टैक्स, निकारो जल्दी। अरे सारे, अब आपन तै मुँह खोल केतना लेबे, ई बताओ। लेवे कौन बात बा, अब लाओ 100-200 रुपया दियो। साले नहीं के तोहार इनकम टैक्स की नाइन रोज टैक्सवे बढ़त बाय। हैं, 12% जीएसटी तोहार जोड़ के लागत बा का? 10 रुपया से सरऊ सीधा 100 पे आए गयो तू। का करबो, तू हरकतवई है मेर करत हो ना कि तुमसे 10 रुपया के बजाय 100 रुपया लेवे पड़त बा। कवन हरकत हम कई के आए बाटी जौन तू 100 रुपया मांगत हो? अब रहे जो ढेर बने के, अब कहूँ बड़की अम्मा से कह दिहन ना कि पुरबहा के लइके घूमत रहिन, तब तोहरे दहिया में तब हरदिये लागी हो, जान लियो। हले सारे 100 रुपया ले ले, लेकिन कहूँ कहे ना, कहे ना। हम्मे कवन जरूरी है कहे के, लाओ 100 रुपया मिला, ऐसन किस्मत भगवान केका दी है। देखो भैया बाबू लोग, 100 रुपये की व्यवस्था होइ गई, यहर महबूबा रिसिया गए, यहर भगवान दे दिहिन। अरे जेकरे ऊपर भगवान मेहरबान होत है, छप्पर फाड़ के दियत है, वैसे कल्लू के ऊपर भगवान मेहरबान रहत है। 100 रुपया मिल गए, चली थई समोसा चाउमीन चापब अब धई के। हाँ, अपना काम बनता, भाड़ में गया जनता।